बाबू, गोड़ रखत हई। खुश रह, खुश रह। कहाँ जात है? जात ही बाबू स्कूले। स्कूल खुलिए? हाँ बाबू, स्कूल खुलिए। का रे सारे, धान बैठावे के रहा, अकेले हम कैसे बैठाई? बैठवा ले होते, 4 दिन बाद स्कूले गए होते। जात ही बाबू स्कूल में, सारी फिन चलत तोरे साथ में धनवा बैठवाई। जाओ, अच्छा, जो पढ़िया। हे बाबू। का? कहे अपन साइकिलिया देता, साइकिलिया चली आई। हम पागल है, तोहे साइकिलिया दे दे तोड़े बदे? लइया तोड़ ताड़ ला खड़ी कर दे, हम चली ओके बनवाई। मतलब जल्दी जा, जल्दी से आई गोस्ता, चला तोरे साथ में धनवा बैठवाई ले। नाही, तू लेट आया, कौनो बात ना बा, तू जा आपन पढ़ा, हम आपन धान बैठा ले, साइकिल ना देब। दादा, हे बाबू। हम कहती साइकिल ना देब, दीना, मैं परेशान मत कर, जो सारे पैदल। साइकिल दे दे, ये नम तोड़वावे बदे। हे चाचा। का रे भैया? अरे झिंगन बिछलाए गिर गए, उनके घाव लग गए। घाव लग गए? हाँ। का रे साला, पहले वो दिन स्कूले गए, तब तक घाव लग गए। अस्पताल में उन्हें भर्ती कराए के आए हैं हम। अस्पताल में भर्ती कराए हैं? हाँ। चल भैया, यो सार हमें जिए न दई, बर्बाद कइ छोड़ी अब। का रे भैया झिंगन? कुछ ना बाबू, जात रहे स्कूले, बिछला गिर गए, वहीं पानी रहा। अरे सरऊ, तोहे हम मने करत रहे भैया, आज मत जाओ, ना माना, चला गया और साइकिल मांगत रहा, ले होता साइकिलियो तोड़ दे होता। अब भगवा घेरे रहा बाबू, और कौनो बात ना हो। ज्यादा लाग त ना है? नहीं चाचा, घाव ना लाग बा, परेशान मत हुआ। का रे भैया, ज्यादा लाग ना बा? नहीं बाबू, घाव हमरे कत्तो ना लाग बा, खाली ये चप्पलवा हमार टूटी है। चप्पलवा टूटी है, अरे हमारी माई, माई। तो हो सरऊ, पढ़ाए गया पहले दिन, 100 रुपया चप्पल तोड़ी ना तू, 100 रुपया चप्पल तोड़ी ना। चल सारे घरे, धान बैठा, पढ़बे लिखबे ना, दवाई ना दवाई तुम्हें। चल, ना चप्पल अपन, चल सारे घरे, चल, चल धान बैठा। ए भैया, तोहरे गांव में, तोहरे शहर में, तोहरे गली में, तोहरे मोहल्ला में आइल बा लाइट वाला सामान बेचे। ले ला स्विच, ले ला सॉकेट, ले ला बल्ब, ले ला ट्यूब लाइट, ले ला प्रेस, ले ला, फ्री में लइया, एकदम फ्री में। फ्री में स्विच, सॉकेट, बल्ब? ए झिंगन, झिंगन। का बाबू? हाँ, देख, एक मिला चिल्लात हो, फ्री में बिजली के सामान देत हो। बाक मत बाबू, सामान ना देत होई, खोखा सार बेचत होई की? अबे कहा था सॉकेट बल्ब। सॉकेट बल्ब के फ्री में देई? चलते हैं, देखी तनी। चला। आवत जा भैया, लूट पाट मचावत जा, फ्री के बिजली के सामान मिले लाग हो। कौन बरसा काव ले है, फ्री में देत है? अरे चाचा, स्विच हो, सॉकेट हो, प्रेस हो, बल्ब हो, ट्यूबलाइट हो, काव चाही तुम्हें? का रे झिंगना, ई तो बहुत सामान फ्री में देत है यार। को फ्री में देत है? हाँ भैया, एकदम फ्री देत है। तो दे। ले ला, देख ले चाचा, ये रखे है, देखा, स्विच देखा हो, बल्ब हो, यार देखा, सॉकेट कुल रखे है चाचा, काव चाही तुम्हें? ले चले झिंगना। अरे रुक यार, रुक यार, आधार कार्ड ले आवा अपन। आधार कार्ड देवे के पड़ी? हाँ, आधार कार्ड दा, अंगूठा दे, लगा दे, लग जा। ठीक हो, लेके आवत है। ठीक, लेके आवत है, फट दे। आवा, आवा भैया, तोहरे गांव में आई है एकदम फ्री वाला सामान, लाइक बिजली के चाहे जवन चीज ले जा। अरे भैया, तोहू कुछ चाही का? झूठे खड़ा आया। अरे हमार बाबू, हमार बाबू है। हले ले, आधार कार्ड भैया दे, हमार सामान। ठीक चाचा, 1 मिनट रुकिया, दे देते ही। 442 17 18 29 12। ते मन का करत है यार? अंगूठा लगा चाचा। बस चाचा, सक्सेसफुल होइए। ले चाचा, लग जा, एकदम टेंशन फ्री रहा तू, जलावा। अरे डराया वराया मत, तोहरे साथे कोनो फ्रॉड होई। कह दे, आधार कार्डो दे हमारे। ले लग जा, हे यो ले, अपन स्विच ले ला, जा। चल बेटा। आवत जा भैया। तू कहत रहे सरऊ ना मिली फ्री में, कौनो ऑफर होई कंपनी के तबन देत बा फ्री में। का मिलल है चाचा फ्री में? अरे बल्ब मिलल, होल्डर मिलल, स्विच मिलल भैया, खाली आधार कार्ड लेहन, फ्री में दे देहन। कहाँ मिलत बा चाचा? वहीं बेचत हन, जा देखा। अब ये गाँव बिक चुकल, जौन बिके के रहा, अब चलिए के गाँव बेची। का बेचत है भैया फ्री में? स्विच हो, सॉकेट हो, बल्ब हो, ट्यूबलाइट हो भैया, ये कुल बेचत है। आधार कार्ड नंबर दा, अंगूठा लगावा, लग जा। फ्रॉड तो ना करबे? एमे फ्रॉड का करब भैया हम? एक बात तू हमें बतावा, आधार कार्ड लेत है, अंगूठा लगा के देत है, तोहार कौन फायदा बा एमन? ई कुल जान का करबा भैया, तू अपन सामान ले जा यहाँ से। मर्दवा, हमें लगा तू 420 आदमी है। तू जा मत ले भैया। हे झिंगन। का बाबू? जो त घरे में भैया खाना वाना खा ले, हम जाते ही बाजारे आधार कार्ड से कुछ पैसा निकाल के लाई, खाद और गोहूँ लेवे को छींटे बदे। ठीक बाबू। हे जुगनू। का चाचा? अरे भैया, ते कहाँ जात है? हम तोरे घरे जात रहे, हे ये आधार कार्ड से कुछ हमार पैसा निकाल दे, हमें खाद बिया लेवे क हौ। को चाचा? का भैया? 2 घंटा पहले पैसा निकाले है का खतवा से? नहीं भैया, हम तो 1 रुपया ना निकाले है। 45,000 रुपया निकलल बा चाचा। 45,000? हाँ। ए भैया, एक मिला फ्री में बिजली के सामान बेचे आ रहा, उहे सरवा अंगूठा लगा के हमें बल्ब होल्डर दे दे। तो हला आधार कार्ड पकड़ा, फिर इस चक्कर में पड़बा लुटाबा ना का, हला पकड़ा। बाबू, गोड़ रखत हई। खुश रहो, खुश रहो। का झिंगन भैया, ठीक ठाक है तै? हाँ बाबू, ठीक ठाक है। हमें नौकरी मिली है, चला आए घरे। नौकरी मिली है? हाँ, मास्टर होइए। हे भगवान, हमार मेहनत सफल होइए, हमरे झिंगनो के मेहनत सफल होइए, जनाए के नौकरी मिली है, जुगनुओ के नौकरी देवा देता भगवान, हमार जिंदगी भर एक मेहनत सफल होइए। बाबू, गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो जुगनू, और ठीक ठाक है? हाँ बाबू, ठीक है, हम डॉक्टर होइए। डॉक्टर होइए? हाँ। हे भगवान, बहुत बहुत आपके धन्यवाद, हमरे दोनों लड़के के नौकरी देवा दे। के के नौकरी दिवा देहा? इन्हने दुनू मिलक भगवान नौकरी दिवा देन, पढ़ लिख के डॉक्टर मास्टर होइएन। अरे बाऊ, तब तो हमने के मजदूरी धतूरी करब एकदम सफल होइए हो। दुनों छोट भाई नौकरी पाइएन, बहुत मेहनत करके हमने पढ़ाए रहन इनके। तू कौन मेहनत कर रहा है? जाके लिखे रहा का? कहते मजदूरी धतूरी। अरे सारे लिखे ना रे, कमाए कमाए हमने पैसा देते तबे सारे तुमने पढ़त रहे, तैयारी करत रहे ने। हक मत बदल इधर। त चुप रे सारे, गोबर सहित थे, गोबरे सहित। एन्ने पढ़ लिख के नौकरी पाए ले कि तोहरे मजदूरी धतूरी कइ के पैसा देहे थे, एन्ने मास्टर और डॉक्टर होइ गए। अरे बाऊ, गोबरा पाथा त ठीक है, लेकिन गोबरा पाथ के झुरवाई के बेची रहा, वही पैसवा आवाला, तबे ना लोग पढ़े रहे ने। तो चल अब हूँ पाथता सारे, और का करबे, जो बक। नौकरी पाइ गए ताक भैया भैया करे हैं ये। 5 रुपया चाही बिहान से सरऊ सुरती बीड़ी बदे। चूतिया सारे नहीं तो। कहाँ जात है? बाबू, जाती पोस्टिंग पे। का रे सारे, दू दू रोटी खाए गा होते हैं, हमरे जी सुकून से रहत कि हमार लड़का खाए पी गा हैं। बाबू, गोड़ रखत हमने निकलत है, नहीं तो लेट हो जा बहुत। अरे खा ले भैया दू दू रोटी यार। खा ले जा, खा ले, हमार छोट भाई, खा ले जा भैया। तू सरऊ ये का भुजा लिख तीसर होइया, अब इनने खवैया रहा होइया, तब उन खाइया। गन्हात है एकदम से सारे नहीं तो। ओ बाबू, आज तक पैसा देत रहे, ना गन्हात रहे, अब आज देखत हम नौकरी पाई है, तो हम गन्हाए लागे। अरे सारे, इनने के रास्ता छोड़, जा दे ड्यूटी, जा भैया तोहन लोग। सरवा आके रास्ता में खड़ा होइ जात बा, हाँ बाबू खाए ना है। हे बाबू। का रे? हे नेवता आयल, बराते जाए के बा। केकरे बराते? झिंगन और जुगनू के। झिंगन जुगनू के? हाँ, जहाँ उन्हें नौकरिया पाएन, अपने मन पसंद के दुनों मिला, वही लड़की पाएन, वही बियाह कर देन, तोहे बदे नेवता भेजन, जाए बरात का आवा। अब तो उन्हन लोग के बराते हम जरूर जाब बेटा। इतना मेहनत से बाप पूत मिलके उन्हन लोग के पढ़ाए लिखाए, आज संस्कार भुलाइए, बिना बाप से पूछे सारन बियाह करत हैं। हमहू चलब। चल। ए जुगनुआ, झिंगना, जुगनुआ रे। का बाबू, ये नटैया फारत है आपन? का रे सारे, इतना मेहनत कई हमने दुनू मिला तोन्ने के पढ़ाए लिखाए और नौकरी के योग कई दे, आज नौकरी पाई गया सारा लोग अपने मर्जी से बियाह करत है, हमने पूछता ना है। देखा बाबू, ये बर्धवन मतीन चिल्ला मत, बड़ा बड़ा अधिकारी है राल, नहीं तो बच्चा के गार्ड बोलवा, 20 लाठी गड़िया मरवाई, सही हो जावे। नहीं, सही कहा थे भैया, तोहन लोग के बढ़िया संस्कार हो, हमरे संस्कार ना हो। हाँ, निकला यहाँ से। चले। का रे सोनू, डाई छीटत है? हाँ चाचा, छीटत रहे। कै बोरिया ला रहे भैया? 2 बीघा चाचा बोए का, 2.5 बोरी छीटत है। छीट ले यार, हम्मत लागत हमार भैया अबकी गोहूँ बोआवे न करी। काहे हो? बे पैसवे ना हो, डाई कहाँ से लेके आई? अरे तो कौनो बनिया के यहाँ ले ला, लोग के गलवा दे ना कुल। धनवा उतना नास होइए रहा बरसतवा में, का ओके दे बगल ले लेब तो। चला देख ले, हम तो छीट के बोए जात है। हे झिंगना। का बाबू? देखत है सारे सोनुआ उनुआ पूरा गोहूँ बोए लेत हैं, कौनो इंतजाम करता सरऊ अपनो बोआई यार। को मतलब तब जाता कहाँ बहुता कोई मने करे है? अरे सारे डाई चाही, गोहूँ चाही, कुछ पैसा रुपया लाओ तब न खरीद के लाई। को मतलब हम कहाँ रखे ही पैसा? जाओ सारे अपने लागत गोहूँ बोई जाई। ए सोनू। का हो चाचा? एक बोरिया डइया और एक बोरिया गोहुआ दे देते भैया, त हमहू अपन खेतवा बोए लेइत। कहो मर्दा चाचा, चूतिया है का, हम आपन बोई तोहे दे देई? का रे सारे, यहीं पड़ोसे न बोवल रही, तोके अच्छा लागी सारे, गउँवा वाले गरियइहैं कि ना, केकर सारे बोए उठा और एकर ना बोइए। अरे तो मर्दा, तू आपन लायक बोआ ना, हमार काहे बोइबे? ए सारे, जब हमरे ना बा, तू ही दे देते भैया, एक एक बोरिया हम बोए लेई। हाँ, तोहार बोआ दे, आपन हम आधा परती रख दे। तैं सारे बोए लेबे, तोरे पास पैसा बा, सोनुआ हमार कैसो बोआए दे। नहीं चाचा, हम ना दे पाइब। अबे दे, छीट दे सारे, ट्रैक्टरवा आई, इकट्ठा मिलाए देई। नहीं चाचा, हम ना देब, आपन लायक ही बोआ। मत दे। का भैया, छीट भैया? हाँ, डाई छीट भाई, थोड़ी सी और बचल, गेहूं लाए। हमें लावा कब कहा है? बस सारे चूतिया, जल्दी जो गेहूं लेके आओ, बस ट्रैक्टर आइए मेरवे बदे। ठीक बा, हम तुरंत लेके आवत ही। जो लेके आओ जल्दी से। बहुत तेज पेशाब लाग बा, पहले साइकिल रोक के पेशाब करी, फिर खेते जाई गेहूं लेके। को कौन सरवा साइकिलिया गोहूं लाद के खड़ा कर गायब होई बा? लाई चला थई पहले अपने खेते में बोई, फिर देखा जाई। अरे साइकिलिया गहुआ हमार कहाँ चला गए? अरे राम रे! का भई रे, कैसन रोवत है? भैया, हमरे पेशाब लाग रहा, हम गेहुआ लाद के लेके आवत रहे साइकिलिया पे, साइकिलिया खड़ी गई, पेशाब करे लागे, कोनो साइकिलिया और गेहुआ लेके भाग गए। साइकिलिया गेहुआ लेके भाग गए? हाँ। अरे सारे, कैसे गेहुआ बोई जाई रे? वो मेलहू चाचा कैसन गेहूं छीटत हन रे? को हे चाचा? का रे? तोहरे डाई गेहूं खरीदे भरे के पैसवे ना रहा, गेहूं कहाँ छीटत है? सर, आउ हम वही कहीं भागा आवत रहे, देखे एक ठे साइकिल पे दुई बोरिया गेहूं लदल रहा, उठा के लाइके छीटत है। अरे मर्दवा, हमार भइवा लइके आवत रहा खेतवा में छीटे बदे, के ले लिहा जवन। तो ले, हम पूरा छीट भाई, यही बचा बा, ले जा, छीटत जा। सरऊ नहीं तो। तो वह मर्दवा, हम कहे साइकिल से चला, 12 किलोमीटर पैदल आ गए, बहन कितना दूर बा? अरे सारे 2-3 किलोमीटर और बचल, सारे साइकिल से आइत बेइज्जती ना होत? बक मर्दवा, तो तोरे साथे आवे के मन ना कहत। सरऊ नहीं, लिया के चलता होइत, कहे तोरे साथे आवे के ना मन कहत। का रे सारे, ये गउँवा हर जुगनुआ, अब तो सारा हम समझी ना पावत है। कहो मर्दवा, फिर बकलोल वाली बात करे लगा, बिना पूछे का करेंगे आया है? अबे देखत है कुल बिल्डिंग बनी है, कैसे हम समझे कि ये कौन घर है? मर्दवा फंसा देला लाई के। अच्छा हुआ एक लड़का, चल पूछिए उसे। चला। ए भैया। का भैया? ई कवन गाँव हो? जाबे कहाँ तू भैया? अरे भैया, तू गउँवा के नउवा त बता देता, हम जहाँ जाब जाबे करब। तू जाके भैया केहू और से पूछ ले, हम ना बता पाई। ए भैया, समसुल्लापुर। समसुल्लापुर तो इहो भैया, केकरे घरे जाबे? समसुल्लापुर आई? हाँ। एकर मतलब हमने पहुँच गए, लखन घरे जाब। अरे सरवा, ई तो मिठाई लेवा। ए भैया, लखन मोर बउए हैं। तोहार बाउए हैं? हाँ। कहो राजू, जब पूछे तो बता ना पाते, हमार बाउए हैं। चला लिया चली। चला हो। को भैया, तोलन कहाँ से आवत है? अरे भैया, कहाँ से ना आवत है, ये हमार ननियाउर हो। बा मर्दवा, नहीं तू तो हमरे मामा के लड़का है, हम तोरे फुआ के लड़का है। बक सारे, कब से मिला, एको ना बतइबे ना करते हमार भाई है। ए राजू, तोहू तो बतावे चाहता है। अबे हम विदेश रहिला, हम समझी ना पाए, देखा तो इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग बनी है, घरे में हम जान पावत है। चला भैया। ए भैया, तोहन बैठत जा, पानी उनी लेके आवत है। ठीक भैया। लाओ मिठाइया घर में रख दी। ले, ले जा। जुगनुआ सारे, हमने का आवे में पहले मेहनत भइल है, लेकिन हमने बहुत सही जगह आई है। का रे तोहने कवन है रे, जोन हमरे दुआर में बैठ के हमार खटोला तोड़त है यार? अरे मामा, मर्दा पागल है का, चीन्हत ना? तोहार बहने है हमने। बहने है यार? और का? का रे सारे, जब हमरे एको बहिन ना है, तो तोहने दुइ बहने कहाँ से आई है? बहिन ना है? तोरे मामा का नाव हो, पहले बताओ। हमरे मामा के नाव लखन हो, हमरे मामा के लड़का घरे में गयल है, अबे पानी दाना लेके आवत बा। जवन लड़का घरे में गए है, उ सारे हमार हो, लखन के घर हवा हो। चूतिया सारे, नहीं मिठाई उठाई ना ले रहे। 2 किलो लेके आए हई। 2 किलो? हाँ। तब तब सारे हमार लड़कवा कुछ दिमकवा केरे खाओ, रोडवा घुमाला, जे मिठाई लेके जाला, रिश्तेदार बनाए, घरा लेके आवाला, और मिठाई अब खाई होई उ। कहाँ हम बने वहाँ मिठाई दवा दे, तुमको लेके जाओ उन मामा के यहाँ। सारे वहाँ मिठाई खाओ ना मिली तोहने का। जुगनुआ सारे देख, ये अपने आप बहुत बड़ा स्मार्ट मत समझे सारे, गाँव बारात हो, ये हमने चाँप के मिठाई खाए को, चाँप के खाना खाए को, चाँप के चाल के सुताए को घरे। मर्दवा, खाए के मारे हम 5 दिन से खाना ना खाए बाटी। बस हमसे बराती से का मतलब है? कहाँ जाते हैं लड़का? कुछ ना चाचा, ये देखत रहे, टेंट वेंट बड़ा बढ़िया लगवा है, घूम घूम हमने देखत रहे। अरे लड़कियों, पूरी जिम्मेदारी तोहने के ऊपर बा। हमरे गाँव के को लड़किया ठीक ना है, न हमारे को नात बात ठीक है। तोहने के ऊपर पूरी जिम्मेदारी हो, तोहने जिम्मेदारी पे ना लावत, हम बेइज्जत हो जाब। हमने के ऊपर जिम्मेदारी देते हैं? पूरी जिम्मेदारी तय, जो मिठाई घरे में, मिठाई पूरी जिम्मेदारी ले और हिसाब से मिठाई दे, फालतू लोग के हले मत दे घरे में। और तय पूरा खाना की जिम्मेदारी ले ले, खाना भी हिसाब से ओके देख ताक लगाए रहे। देखे पड़ोसियन बाल्टी भर भर के घरे उठा ले यहाँ सब्जी दाल। चला ठीक है, जब जिम्मेदारी देत है, हमने जिम्मेदारी बढ़िया से निभाई। हाँ भैया, चला तो ले, हम नात बात जितना आवत है, सब देखत है, पानी वानी पियावत है। तय कहाँ जात है भलुआ? कत्तो ना बाबू, बाहरवा जात है। का रे सारे, बाहरवा का जात है? इतना काम हो, कौनो काम कइ ना सकत है सरऊ? जात है बाबू, अपने दोस्तन के बुलाए के लकाई, मिठाई उठाई बटिया, खाना वाना लगवाइए ना। तय मिठाई बदे रहा दे, मिठाई बदे, खाना बदे हम लड़कन के कह दिए है। तय जो सारे खाली हुए, चाहे पानी पियाओ, चाहे देख के खाना खात हो, के ना खात हो। ठीक है बाबू। जाओ जल्दी। का रे सारे, तोने कितनी बड़ी हम जिम्मेदारी दे है, तोने ये बैठ के सोफा तोड़त है। बैक मर्दा, खाली जिम्मेदारी नाम के दे, चाबी अभी तो अपने लगे घूमत है, दे चाबिया। जो सारे घरे में चाबी बा, जल्दी से ले ले, और जो मिठाई वाले घरे में। चाबी दे लेन रहा, कहा था जिम्मेदारी देते। जो दौड़ के ले चाबी, चूतिया सारे, ताऊ उठ साले, ये का बैठा है? हटाओ, मीठा लेके आता। कहाँ ले जाता मीठा यार, तो बार बार? तोसे का मतलब राजू, चिल्लात है झूठे? अरे सारे, तोर बाबू हमें जिम्मेदारी दे मीठा रखवाए ने। तो तोरे घरे ब्याह हो, हमरे घरे ब्याह हो ने? ले जा तब ले जा। झूठे चिल्लात है। का रे भैया, मिठाई उठाई लग गई ठीक ठाक से? चाचा, मिठाई व्यवस्था एकदम टनाटन है। एक ठे तोहरे घर में सबसे बड़ी समस्या है। कौन समस्या है भैया? मर्दवा, हम ये मिठाई रखा, तोहार लड़कवा आवत तो दम पे दम, ले बाल्टी, ले बाल्टी, कुल मिठवा उठाए लेके पता कहाँ जात बा। को सरवा, ऊ कहाँ बाल्टी बाल्टी मिठवा लग जात बा मर्दवा? ओके त हम कहीं पानी पियावे के, मिठाई की जिम्मेदारी तोहे दे रहे। अरे चाचा, हमके कई बार मने करे, कहा तो तोहरे घरे बियाह, हमरे घरे बियाह। हम कहे भैया लइयो तो हमसे का मतलब हो? आवे तो नहीं सरऊ, तब हम बतावत है। का रे, मिठाइया ले कहाँ जात है रे? अरे बाबू, हमार 40-50 ठे दोस्त आए, उन्होंने पानी पिया ले गया थी। ले चल सारे मिठाई घरे में धर, धर सारे, नहीं तो सारा दोस्त आए हैं 40-50, तो के सारे हम पानी पियाओ कहे हैं कि मिठाई ले जाए कहे हैं? तो पानी पियाओ गया थी बाबू ने। ले जा सारे घरे में धर, ले चल, ले जो, धर सारे घरे में धर। अरे, ई सारा कब्बे से ऐसे करत तो हम तोसे बताए रहे। ये सरऊ हमारी इज्जत ले लेंगे, सारा इज्जत हमार नीलाम कर देबे। निकल सारे, निकल, निकल। अरे बाबू, पानी पिया ले, ऐसा यार मारा था ये। अरे सारे, मिठाई हम बराती बदे बनवाए है कि तोहरे दोस्ते बदे? निकल सारे घर में से तैं। ए बाबू। का रे? कुछ सुन्या है? काहे, सुनत है? का? जौन तैं बोलत है। ले, मर्दवा हरदम का मजाक करे ल्या? का रे सारे, मजाक करत है कि हम कहत है कि जौन तैं बोले उहे सुने है? अरे आज हमार रिजल्ट निकला है। का भय? फेल होइए। फेल होइए? हाँ। रुका रही, हम आवत है। ठीक, जा। मास्टर, ए मास्टर, मास्टर। का चाचा? का भैया, आज स्कूले ना गया का मास्टर? नाही चाचा, आज स्कूले ना गयल बाटी, लड़कन के यार रिजल्ट निकलल है, छुट्टी करे, बिहान से जाब। बिहान से जाब? हाँ। तनी चला हमरे घरा चला। का चाचा? पार्टी हमरे घरा। चला ठीक है, चलत हई। आवा। ए झिंगना, झिंगना। का बाऊ? जो दौड़ के तनी सोनुआ के बुला ला तो। मास्टर नमस्ते। खुश रहा। का करे उन्हें बुलावत है यार? जो कल बाऊ बुलाए ना, पार्टी देत हैं। मर्दवा उन्हें केहू के अपने घरे बुलावे लेन? सारे हम तोके बुलावत है ना, जाके कहो। ठीक हो। सारा उ जबान लड़ावत है। ए सोनू भैया। का? कहाँ जात है यार? का है बता? मतलब हम तोरे घरे आए हैं। का करे? चला तनी हमरे घरा। का भाई, का करे तोरे घरे चली? अरे यार, हमार बाबू पार्टी देत हैं। पार्टी देत हैं? हाँ। कैसन पार्टी? हम फेल होइ गए ने। अरे सर, फेल होए के पार्टी देला? हमार बाबू देत हैं, तू चला। चल अच्छा। का हो चाचा? का सोनू भैया, आइए। हाँ, का कर बुलाया है? अरे यार, पार्टी देत है। कैसन पार्टी? देखा, ये हमरे लड़कवा के मास्टर हैं और ये उनकर शिष्य हो। हाँ। ये पढ़ावा ली सार पढ़ाला। अच्छा। फेल होई सारा। मतलब फेल होए के पार्टी देला, पास हो तो पार्टी देला तो अच्छा लगत। ना, ये पार्टी देत है भैया, खाए चुका है, तू आए है, तू चला खाए ले। ठीक बा चाचा, हम चलत हई। चलत है, जौन हमरे पार्टिया के भरपाई करे जा। कौन भरपाई करी? इतना दिन से पढ़ावत है और पास सारा होता है ना हो, चूतिया समझे है। अरे चाचा, हम तो खुदे 5 तक पढ़े बाटी, तब 5 से ज्यादा के हमरे स्कूल में पासे ना हो पावत। अरे सारे, ई कौन मास्टर है? इतना बड़ा चूतिया मास्टर है सरऊ, पहले ना बतावे, हमरे लड़के सारे जिंदगी बर्बाद कर धर दिया सरऊ, मास्टर पोस्ट भया सरऊ। यार भैया, झिंगना इतना तेज कहाँ भागा जात है? अरे चाचा, देखा था मौसम खराब हो, धान कटवाए, कोई घरे गजवाए है, कुला ऊंसा दबाए, एकदम राइस मिल अगले गउँवा में आए बा, उहे जाती बोलावे, हम सोचा था यहाँ एक दस दे जल्दी से। सारे देश के राइस मिल घूमत हैं, घबरात काहे हैं? घंटा घंटा पे कुल गउँवा में टहरत हैं, कौनो दरवाले है? अरे चाचा, हमार धनवा खराब होइ गई, बहन तो उनके खेते में बा। जाओ सारे दराव। ए भैया, ए राइस मिल वाले, रुका। का भैया? अरे भैया, हमार धनवा दर देते आ। अरे भैया, भाई, हमरे टाइम ना, जाते ही कहे गाँव में दर रे भैया, पूरे गाँव में अगोरत हो गाँठ गए थे। अरे भैया, हमरे 20 बीघा जात हो। अरे भैया, एक मनई के हम ना दर पाई, पहले सबकर दर रहा कि तोहार दर रहा? अरे भैया, मोर भैया, पहले मोर चलते दर देते आ। अरे भैया, हमरे भाई समय ना, दूसरे दिन दर पाई, भाई ना दर रहा। ए भैया, ए। अरे भैया, ट्रैक्टरवा से अगवा हटा यार, हम जात दर रहे भैया। अरे भैया, नहीं, हमार दर के तब जा। अरे यार, अब दर के दर दे भैया, काहे परेशान करते हैं? अब अरे मैं आई लौट के। नहीं भैया, भगवान बरस दइहैं, खराब हो जाई हमार धनवा। अरे भैया, राज हम जाती पहले दर। नहीं भैया, ए। भैया, हटिए, ए भैया। ए भैया, ए, हमार दर के जा मोर भैया। अरे भैया, हाथ जोड़ दी, काहे परेशान करते हो? हमें अगले गाँव में जाए को दर रहे भैया। दर दे भैया, ये तो ट्रैक्टर के आगे हम सूत के मर जाब। मर जाबे चली, लेकिन भैया हम दर्रब ना भाई। हाँ ठीक हो, तू लेके आवा। अरे हे भैया हे। अच्छा आवा, चला दर देते, हे भैया उठा, उठा मर्दवा। कहाँ दर्रे का तोहार? वही भैया दर्रे का। चला चला। जान देवे हमारे ट्रैक्टर के आगे भैया, चला। ओ भैया, भाई, कितना दूर हो? बस भैया, अगवा हिरे कल सिखल चला। अरे मर्दवा, 1 घंटा से ये अगवा हो, ये अगवा हो। कितना दूर हो भाई? चला भैया। आधी टंकी तेल हमार खत्म होइ गई भैया, खाली जात जात। अरे भैया, धनवा हमरे बहुत बा। चला अच्छा। बस भैया, आ गई। ई लगावा, ई लगावा। ये तो आ रहे हो? हाँ भैया, हाँ। चला भैया, जरा पहुँचे तो। जल्दी जल्दी आओ, धान छोड़ा भैया, फटाक से तो। ठीक भैया। जल्दी करा भैया, जल्दी करा, बहुत लेट होइए। को मर्दवा, ई तो कन्ना रखल हो कुल। मर्दवा, हम दराए भए तोरा गोरे में। दराए भए? तब का? का भैया दराए भए, धरत तो हमार का के चौपट के दे भैया तेलवा कुल। अरे भैया, मोर भैया दराए दे, का करी भैया? हमें तेले के पैसा दे भैया, चली बाहर हम दर्री अपन। भैया, पैसा मोरे ना बा, हाथ जोड़ थई। बाग सारे मारे तो नहीं हमार चौपट का जा धंधा रे। अब फिर हम बैक करी भागल जाई। ए चाचा! का भैया? जल्दी धान बाहरी आवा, दर के जाए, हमें दूसरे काम दर रहे फिर। मर्दवा भी नहीं सगोरत रहे, आया ना, एक ठे ट्रैक्टर ही देखा, हम दरा ली। अरे मोरे राम रे राम, आज हमार पूरा धंधवे चौपट हुई है चाचा। एक मिला मिली सरवा, बहकाए के रस्ते में से लिया चला गया, न हम यारे में भए, न वारे में भए हो। तू बकचोद है, ये है मर्दवा।